हाँ, नमस्कार भैया, उसमें ऐसा है ना कि उसमें 4000 रुपया आपको देना पड़ेगा, फिर उसके बाद में कार्य हो। का हो लेखपाल, सुनतो का नहीं हमार खारिज दखिलिया ना लगइबो? कई दिन होइगा, 15 दिन तोहर जौन है होइगा कागज दे हमें, और खारिज दखिलिया नहीं लगाओ। तू कतना बड़ा ऊ होइ गयो है अंग्रेज। जब आपको पता है कि ये सरकारी काम है, इसमें बिना घूस के कोई काम होगा नहीं। अरे ऐसे घूस खुला ले लेबो, ऐसे तोहर डर नहीं है? नौकरिया चली जाए जुरते तोहार। एक्का मिनट ना लागे। जब आपको देना होगा ना, हाँ। तो फोन पर ये बातें मत कीजिए, आप घर पर आइए। अच्छा, घरे आई, तोहे घूस देई, तब तू खारिज दाखिल लगइबो, हाँ? यही में तोहार काम है? कतना लेबो, पहले बताओ। बताएंगे नहीं, घर पर आना, वहीं पर बात हो जाएगी। हाँ। बिना घूस ले ना काम होई? बिना घूस के कोई काम नहीं होगा, सरकारी काम है यार। ऐसा तुम खुलेआम ये 60-70 हजार रुपया सरकार दे रही, चार चार गाड़ी है। अच्छा, वो वहाँ खाए भरे नहीं हो। 60-70 हजार सरकार देते, वहाँ अटत नहीं तुमका। तो ये गाड़ी कहाँ से चलेगी यार? हाँ, कहाँ चले? वहाँ अटते नहीं तुमका। और घूस दे जनता तब तो है अटे। ये है तो है। लेबो जरूर घूसो, मनबो ना। भागो यार, चलो। चलो नहीं, तुमका बंधवा दिया, तो सोझ हो जाबो, तू लेव घूस, देखी तू घूस लेबो। हाँ। अब तो सही बता दियो है, अब तोहार सब रिकॉर्ड होइगा है बात, तो रिकॉर्ड कर लिया ना, अब तोहार बंधवाई, तोहार नौकरियो चाट जाब।